साहेब, हुआँ बैठा है फुफ्फा हमारे। साहेब, या बाटे नहीं है फुफ्फा हमारे, या बैठा है। हाँ तिवारी जी, क्या बात है? साहेब, ये हमार फुफ्फा हैं। हाँ। इनका 2 साल रिटायर भए भवा। ठीक है। हमरे बुआ का छोड़ दे यहाँ ये। हाँ। ये आप बताओ, हम अपने बुआ का कहाँ लइके जाई बुढ़ापी मा? हाँ, हाँ। इनका इतना सुंदर सुशील लड़िका ही, हाँ। इनका एका देख के तरस नहीं आवा? क्यों जी, ये सही तरीका है जो तिवारी जी बता रहे हैं? ये सही चीज है? साहेब, हमका 2 साल होइगा रिटायर भए, अब इनके बुआ से कुछ होत होआवत नाय। कहीं तो हमार गोड़ दबाई दिया, हमार हाथ दबाई दिया, हमार परखत ई सब दबाई दिया, गदे उनसे कुछ होबे ना करत, मरी मींजी परी रहत यार वार। अब बतावा हम का करी? सोचिन हमारे रिटायर भई सुख के दिन आवा है, तो अब बतावा हम का। रही बात ये कौने वाली बहुत सुंदर है खपड़ा ऐसा, बतावा। साहब, हाँ। अब एक इनके बेटौना के मुँह खपड़ा यस लागत है और हमरे बुआ इनका फार खात यहाँ है। हमें लागत है इनके कहूँ अलग से चक्कर आए साहेब। तिवारी जी, तुम सही कह रहे हो, ये मुझे देखने में भी ठरकी लग रहा है। चल साले थाने में। बैठ, बैठ। अरे ठरकी साले, पेंशन पा रहे हो। बैठ, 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 जल्दी बैठ, बैठ। तिवारी जी बैठो, जाने मत देना साले को। साहब, साहब, हम कैसे आई साहब? सब तोरे जाति सारे भवा, अभी खपड़ा ऐसे मूल्य सारे, पैदल आवा सारे। चुप रहो यार, ज्यादा आवा सारे, बताओ तो।